बलम दगेबाज मोरा कहना ना माने, कहना ना माने, हाँ कहना ना माने। बलम दगेबाज मोरा कहना ना माने, सास का कहना माने, ससुर का कहना माने। बलम बीए पास मोरा कहना ना माने, बलम दगेबाज मोरा कहना ना माने, कहना ना माने, हाँ कहना ना माने। बलम दगेबाज मोरा कहना ना माने। हाँ हो लोला लाल के ननिया वै, तोहरे सबके मर्दे तो है कि जौन तोहरे सबके कहा नाहीं मनते। अरे वैसे मेहर बसा है, मेहर बसा। तोहरे सबके आगे महतारी बाप का भुलाए गे और ऊपर से कहती हूँ बलम दगाबाज मोरा कहना ना माने। अम्मा, तू तो सठियाए गयू है, हमें सबका जिए नाहीं देतू। जो हम तीनों जनी बैठ के कुछ गाय बजाए लीत है, तो तहार मूड़ पिराए लागत है और हमरे सब में कमे निहरे लागत हू, जैसे हम सब वही मियर हयन। अरे तो का कुछ गलत कही था? जब से तू आए तब से अंगनू के माई तुहिन होई गयू, हमें भुलाए गए। अरे अम्मा, तो हमार कौन गलती है? अरे भतार काटो, तहार गलती ना है तब के कहे है? तुहिन तो कुछ सिखाए पढ़ाए हुए, तब तो यही मेर बदल गए। ई तो तू सही कहियो दीदी, आज के जमाना में यहाँ जैसे मेहरुआ आवत हिन, लड़के भुला जाते महतारी बाप के यहाँ। अरे बूढ़ा, जैसे हम सब बैठी थे इकट्ठा, तैसे तू आग बबूला हो जात हू। तहार चलन ना तो हमरे देवरान जेठान में झगड़ा लड़ाई दिन कर हरदम। सही कहियो चमेली, अगर बूढ़ा चले ना तो अपन सबके रोज मूड़ फुटौवल करवावे। हाँ हो भतार काटिन, बूढ़ा तो बेकारे हैं, तू सब दूध के धोई है। अरे जैसे आज हम बूढ़ा बनन है, वैसे दो रोज बाद तू सब बनबो, तब देखी थे कि तू सब पता नीक होबो। अरे अम्मा, करकच न मचौती तो बहुत नीक रहा, जो तोहरे सबके बीच में बैठ जाओ तो यह जाने रहो कि जीव का करकचे हुए खाए। अरे बड़की जीजी, तू इनके मुँहे लागत हो, जहाँ चार जनी इकट्ठा हो तहाँ बवाल नहीं करे चाहिए, छोड़ो ई सब। अरे बड़की जीजी, तुहसे हमें काम रहा एक ठो, वही खातिर तोहरे लगा आयन नहा। कौन काम रे झिनकी, तुम्हें हमसे लाग गए? बड़की जीजी, दो ठो लौकी धरे होती तो दे देती हूँ, हमार बहुत मन कहते कोफ्ता और बरिया खाए के यहाँ। नाय रे झिनकी, नाय धरे हन, एक तो बोयो नाय रहन अब की, और बरसत है पानी, बजरियो ना जाए पाएन कि वहीं से ले आए होइत। अरे बहिनी, तू सब नाजायज के चिंता करत हियो। अपने गौवा के जौन वकील है, उनके यही मेर लौकी फरा है, यही मेर लौकी फरा है कि तुसे सबसे का बताई। और लौकिया अपने सबसे बड़ी बड़ी, कलिया रतिया मंगाए न, दुई झउआ चोराए लेके आन है हम। सही चटकीला काकी। तब और का, का तुसे सबसे झूठ बोलबे? चलो बड़की जिज्जी, हमो सब चोराए लावा जाए। अरे भतार काटो लोग, जायो ना चटकीला के कहे मइहाँ, नहीं तो वकील ही पूरा देहिया खलियाए लेहे मार के, घरम बंद कइ के मारत है, जो पकड़ गए तो, और तू सब भाग ना पाइबो, पक्का है पकड़ जाबो, और हम तुम्हें सबका बचावे ना आइबे। जाओ अम्मा, तुहू जवन में डरात हो, अपने मोटकी पतोहिया के नाहीं जानते हो का? हम चोरावे माहिर, हम चोरावे मइहाँ। अब देखो, एक बोरा लौकी चोराए लेके आई थे हम। अरे मोटकनऊ, जौन एहलंग ओहलंग चोरावत हो, वो मेर नाई है, उनके यहाँ पहरा लाग हुए, पहरा, कोनो छोट आदमी के बात नाई है। अरे अम्मा, तो आज तुहे देखाई देत है मोटका देवी के कमाल, चोरा लेके ना आएन तो कहेउ का तू? आज तू सब हमार नकुना कटवाए देबो, जवार मइहाँ रहे लायक न छोड़बो, कैसे पकड़ जाबो ना तो कहूँ मुँह देखावे लायक हम्मे न छोड़बो। चलो बड़की जीजी, चलो चला जाए। तू सब ओहलंग जाओ बहिनी, और मो चलित हम अपने घरे। हम घास भूसा करे जाइत है, और एक बात तुमसे सबसे बताए देत है कि वकील के खेते के लंग देखाए ना पड़ो। चल रे झिनकिया चमेलिया, चलो चला जाए, चोरा लेके आवा जाए। चलो बड़की जीजी, चलो। गेन कुल भतार काटिन। देखो भैया बहनी लोग, कतना इन्हें सबका आज हम कुटवाइत है, बहुत हमार खेत सपारे हैं ये सब मिलकर। अरे ये हमार बहिनी, अतना बड़ा बड़ा लौकी, आज तक अपने जीवन में ही अतना बड़ा बड़ा लौकी हम नाई देखेन। हाँ, सही कहू बड़की जीजी, अतना बड़ा बड़ा लौकी, जो हम सब एक दूसरे के ऊपर खड़े हो जाई, तब वो छोट हो जाबे है लौकी के आगे। अरे ये हमार रमवा, अतना बड़ा लौकी तो पेपर में छप जाए के चाही बड़की जीजी। हाँ, भतार काटो, वकील के लौकी पेपर में छपे चाहे न छपे, लेकिन तू तीनों जनी तो जरूर छपबो। अतना मारी जाबो ना कि हड्डी गुड्डी तहार सबके टूट जाए, अस्पताल में न जुड़े। अरे ये हमार रमवा, अतना सुन्ना सुन्ना लौकी आज तक हम अपने जीवन में यहाँ नाई देखेन। हाँ हमार जीजी, सही कहू। अब तू छोड़ दे बड़की जीजी, हम पकड़ ले लौकिया कहिया, बहुत नीक लागत है देखे में यहाँ, तई बार छुई के देख ली। हाँ, हाँ, छुई लियो, छुई लियो। कैसे भी हाथ कामगीर ना रह जाए, आज टूटिन जाए। अरे बड़की जीजी, जितना बड़ा बड़ा लौकी लगाए हैं, जब ऐसे ना छोड़ दे कि आओ सब चोराओ, पहरेदार लाग हुई है इनके हियाँ, जल्दी से भाग चलो तूर के। अरे नाई रे झिनकिया, छोड़े नाई मना कहत, ये हमार लौकी, अतना सुन्नर तो कैसे होई गयो? अरे बड़की जीजी, वह गनवा गौती हो, जो चटकीला में चोराए के गावा जात रहा, आज वकीलो साहब में यहाँ गाय गाय के चोरावा जाए। अरे नाई नाई बड़की जिज्जी, गोहार न मचायो गाय के, नाई तो पकड़ जावा जाए तो जाने रहू कि हाथ गोड़ एक्को न बचे, सब टूट जाए। हाँ भतार काटिन, गाओ गाओ, जब हाथ गोड़ एक्को न बचे तब पता पैबो, हमरे बहुत मजा लूटियो। आज हम बदला लेके तब रहबे तोसे सबसे। अरे चोराई लिया जाए, हाँ चोराई लिया जाए, वकील साहब के लौकी चोराई लिया जाए। चोराई लिया जाए, हाँ चोराई लिया जाए, वकील साहब के लौकी चोराई लिया जाए। तू सब ज्यादा गाय वाय के गुहार मचेबा तो हम तो भाग जाबे, हमें नाई खाए कुत्ता बरिया, तू सब अपन हाथ गोड़ तुरवाओ। अरे आज हम बहुत खुश हैं झिनकी, अतना बड़ा बड़ा लौकी देख के। अरे तूर तूर कोफ्ता बरिया बनाए लिया जाए, वकील साहब के लौकी सपार दिया जाए। चलो वह दहिजरे पूते के लौकी उखार दिया जाए। लूटो मजा लूटो, जब तक केउ नाई है। अरे बड़की जीजी, वकील के जानो केउ रखावे वाले हुए, अब तो हम सब गयन। बहुत मजा आवा, चोराओ लौकी, सपारो लौकी। अरे ये हमार बड़की जीजी, अब हमार सबका इज्जतिया मटिया मेट होइ गवा। घरे चला जाए तो बूढ़ो न रहाई देहें घरा मइहाँ, अब का होए? सही कहू बहिनी, अब का करा जाए? केकरे घर के हुआ तू सब है? तोहार सबका इतनी बड़ी हिम्मत होइ गए कि वकील साहब के खेते मइहाँ आए हो लौकी चोरावे? अरे नाई हमार भैया, हम सब चोरावे नाई आयन है, ऐसे जात रहन, अतनी बड़ी बड़ी लौकी देखेन तो रहाइस नाई भवा, तो नगीचवा से देखे चली आयन। भला हुआ उनके चटकीला कहे, जौन आइन हमसे बताए गई कि अब तोहरे में दुई तीन जनी हैं लौकी चोरावे, नहीं तो आज वकील साहब हमें छोड़ते ना, मारी डरते। चटकीला बताइन है तू का? हाँ, हाँ, चटकीला बताई हैं। रहा भतार काटो, आज तो मोटका देवी के हाथ से बचबो ना। मजा आई गया आज, फंस गई ये सब है। हम कहन ना कि ज्यादा गुहार ना मचाओ, देखियो का भवा, और चटकीला हम सबका बझाए दिहिन। पहले तो बताइन कि जाओ हम तूर लेके आन ना, जा तू सब तूर लाओ लौकी। अब देखो ये उनसे गई चुगली कइ दिहिन। जल्दी से कोनो तरकीब सोचो, भागो, बड़की जिज्जी से कहो कि कुछ सोचाए। अरे बड़की जिज्जी, जल्दी से भागो, ऐसे कुछ सोच के। अबे देखो भैया बहनी लोग, किस इन्हें हम चूतिया बनाए भागित है। अरे भगवती गाड़ू, तोरे पिछुआ बड़ैला, हम सब अपन जीव छोड़ाए भागे लीत है, तू भाग लियो, नहीं तो वकील कामे ना अइहैं। भगवती गाड़ू नहीं कहे। तू जल्दी से भाग लो, भाग लियो। ई मोटकी भतार काटी बहुत चालाक ही, ऐसे भाग लियो, जो कहूँ देखे समय तो छोड़बो न करे, मारी डारे। चलो हाली हाल भाग लियो। कहाँ है बड़ैला? लागत है कि उल्लू बनाए हमका चली गईन। ई मोटी औरत बहुत चालाक रही।